कलुआ, अरे ओ कलुआ। अरे हाँ मम्मी, हाँ बोलो, का बात है? तनी के इधर आओ पहिले कि वहीं से सुन लेबे तैं। बताओ मम्मी, केथा बिना बोलाए हो तू हमके इधर? अरे हम ई कहत रहेन कि तनी के गउँवा में जाए के देख ले, तोर पापा कतौ बैठा होइहैं, बोलाए के लिया के चला आओ। अरे काहे मम्मी, अरे का काम है? अरे हमका भी तो बताओ। अरे काम कुछो नाय बाटे, तनिक बनावत रहेन पकौड़ी, जाए के बोलाए लियावा, दुनहा लोग बैठ के खाई ले यहीं। पकौड़ी? अरे मम्मी, हम त पापा के बोलावे बाद में जाब, पहिले हमका तनिक प्लेटे में निकाल के दे देतू, हम खाई ले तब जाइत उनके बोलावे। अरे तैं पागल वागल है का कलुआ? जब तोके हम बोलत बाटी कि जाए के बोलाए लियाओ, दू के दुनहा लोग संग खाए बैठ के, त काहे तैं नाय मानत बाटे? अरे नाही मम्मी नाही, पहिले हम खाब तब बाद में पापा के हम हेरे जाब। देख कलुआ, अगर तैं ज्यादा जिद करबे तो तैं पिट जाबे। यही के मारे कहत है जा शांति से पहिले बोलाए के लियाओ तब खाए। चला ठीक बाटे, तब जात बाटे हम बोलावे। और सुन हमार एक बात। हाँ बताओ, का बात है? अगर केहू के पास बैठा होइहैं, एक आध दो लोग उनकरे पास बैठा होइहैं तो चिल्ला के मत बताए कि पापा चला पकौड़ी खाए ला, पकौड़ी खाए ला। एकांते में उनके इशारा से बताए, चिल्लाबे तो सबके सब आ जइहैं। ठीक बाटे, जात है। का हो बनवारी? अरे हाँ चटोरा बाबा। अरे हम ई कहत रहेन, अब की बार तो पानी खूब बरसत है, लेकिन आँधी अबे ना आया एको बार। अरे चटोरा बाबा, तोहार उमर भले 80 साल होइ गवा बाटे, लेकिन तोहरे दिमाग एको पैसा के नाही है। अरे जून जुलाई में आँधी कहाँ आवत है? अरे एक आध दो महीना बाद आवत है आँधी। अरे भइया बनवारी, अब जुलाई तो चलते है, अब एक आध दो महीना के बाद वही तोहार कहनाई बाटे कि अगस्त सितंबर में आँधी आवत है। अब कहाँ ज्यादा दिन रह गवा बाटे, और देखत बाटे मौसमो बहुत ज्यादा खराब नाही होत है। तू त आपन धान ओन लगाए के बैठा बाटे, तबे सोचते हो कि आन्ही ओन्ही आवे कि वो आपन धान पिसान लगाए नाही पावे। अरे नाही भइया बनवारी, अरे आँधी आवत है ना, बगिया में जौन जौन कलमी आम गिरत है, हम तो अमवे के चक्कर में है। अरे आन्ही वान्ही आवे तनिक आम उम गिरे, बिना बेचा जाए राजू की। पापा, पापा। अरे हाँ कलुआ, हाँ बोल, का बात है? अरे घरे चला। घरे? अरे काहे, का बात है? अरे पापा, वैसे कैसे तोहे हम बता दी कि का बात है? चुप मार से चला घरे, तोहे अपने आप पता चल जाए। चला घरे। अरे तै जा घरे, तै तो ऐसे हमेशा उधम मचावत रहत है। कहीं अगर हम बातचीत करत रहब तो पहुँच जाबे, कहबे चला घरे, चला घरे, चल हम कुछ देर बाद आवत है। अरे बहुत देर बाद ना, अभीने चला, अभीने। मम्मी के बहुत परेशानी बढ़ जात है। परेशानी? अरे हाँ। अरे त चल, चल, चल बनवारी। अरे का दिक्कत है बहू का? चल हम भी चल के देखत है। अरे मम्मी, मम्मी। अरे का बे कलुआ, का दिक्कत है, का परेशानी है? अरे मम्मी, अरे बात कोनो ना है। अरे हम ई कहत है कि पापा अकेले नाही आवत है। अरे पापा के साथ में चटोरा बाबू आवत है, पकौड़ी आपन छुपाई लियो। अरे उनके कैसे पता चल गया? तैं बता दिए रहे का कि हमरे घरे पकौड़ी बनत है? अरे नाही मम्मी, अरे हम तो पापा के इशारा करत रहन। हम कहे पापा चला, मम्मी बोलावत बाटेन तोहके, तो हमसे कहत बाटेन, हमरे ऊपर चिल्लाए पड़ेन, भड़क गयन हमरे ऊपर। हमसे कहत है कि तैं चल खेल, हम आवत है। अब यही बात पे हमरे लग गवा गुस्सा, हम उनसे बोल दिहन, हम कहे पापा जल्दी चला घरे, मम्मी के तबीयत खराब है। अब वहीं के संग चटोरा बाबू खड़ा रहे, अब उनहु आवत बाटेन साथ में। अरे कलुआ, तोरे बहाना मारे नाई आवत। अरे कोनो और बहाना नाहीं बताए पावत रहे तैं? बताओ, बीमारी के तैं उनके बहाना तैं बता दिए। अब बीमारी के बहाना बतौबे, कोनो मर्जी के बहाना बतौबे, तो आखिर जाहे जे सुनो ते औबे करे ना। अरे मम्मी, अब छोड़ा जाए दा, अब जवन होई गया तवन होई गया, पकौड़ी छुपाई ले। अगर उन लोग आई गए हैं तो कह दो बस हम तो वैसे ही बुलाए रहे तोहें। अरे, अरे, अरे का कलुआ के अम्मा, अरे का दिक्कत है तोहके? अरे बनवारी, अरे तोहके दिखत नाही है? अरे कलुआ के अम्मा तो खाना बनावत है। अरे तोहार कलुआ तो वैसे ही तोहके बुलाए के लेके चला आए। करहिया पर बैठ के कुछ सेकत हइन। अरे कलुआ के अम्मा, अरे ओ कलुआ के अम्मा। अरे हाँ, हाँ चटोरा बाबा। अरे कलुआ के तनी के सहूर पाती सिखा नाही पावत हौ। अरे बतावा, हम बनवारी बात करत रहे, तो आए कहत है कि हमरे मम्मी के तबीयत बहुत तेज खराब है। वही हम बनवारी दू के दुन्हाव लोग भागत भागत आयन है। अरे हम त कुछ ना कहे रहन चटोरा बाबा। अरे ई तो पागल होए, अपने मर्जी से जाके कह दिहे होए। मम्मी देखा, तोहार हमके ये सब बात अच्छा नाही लगत। अरे झूठ काहे बोलत बाटू कि हम अपने मर्जी से जाके पापा के बुलाए रहे? कहे रहू तब तू। अरे त हम तोके ई नाय बोले रहन न कि जाके पापा से बोल दे कि मम्मी बीमार है। अरे तो का करी, अब पापा के बोलावत रहे त अउते नाही रहन, अब त बहाना तो मरहिन के पड़े हमके। अरे त हमसे ई बतिया बोले रहू ना कि जब तक ते बोला के लियौबे न पापा के, तब तक तोके हम पकौड़ी देब ना। अब जैसे बहाना मिला वैसे ही नहीं के हम बहाना बताए के अपन हम बोलाए लियान। अरे पकौड़ी ना सकौड़ी, अरे कलुआ तोर अम्मा कोनो और काम बिना हमके बोलाए रही होही। का कलुआ का अम्मा, सही कहत है हम? अरे देखत हो चटोरा बाबा, ई कलुआ कितना झूठ बोलत हो। अब एक काम करा, तू चला, हम वहीं आइत है 1 घंटा में। अरे जा भैया बनवारी, अब बहू पकौड़ी बनावत है, ई नाय कहत बाटा कि तनिक दुई पकौड़ी खा के जा। बतावा गाँव केतना हम बड़ बुजुर्ग बाटी, अरे कम से कम दुई पकौड़ी खियाए देबा तो का हुई जाए तोहार? बतावा, ई नाय कहत बाटा बैठा के तनिक दू चार ठे पकौड़िए दे दी, भेजत बाटा वैसे ही न हमके तू। अरे चटोरा बाबा, एता सब्जी बनावत बाटिन। अरे आज तक हम तोहे कुछ मना करे जौन आज कह देब? अरे अगर बनत रहत तो हम तोहे पक्का बा खियाए देत। जा घरे, अबे अबे हमरे किहाँ सब्जी बनत है, पकौड़ी थोड़ी नहीं बनत है। अरे बनवारी, उमर हमार भले 80 साल होई ग, लेकिन हमार आँख 2 कोस दूर देखे के क्षमता रखत है। अरे हमका उल्लू समझत हो का? ई बतावा, बहू अपने पीछे थरिया में पीला पीला का रखे है? अरे हम त कहत हैं कि भैया तुहार अगर देख इच्छा नाही है तो सीधा सीधा मनो कर दो। अरे अम्मा, इतना बहाना मारे वाली का बात है? अरे नाही चटोरा बाबा नाही, अरे दरअसल बात ई है कि कनिया हमार मम्मी पकौड़ी बनाए रहीन, वही बर्तनवा रखा है। अरे चुप, चोर के पूत। अरे बनवारी, का कहत हो तू? अरे लौट जाए कि खियैबो एक आध दू ठे? अरे अब लौट के का जाबा चटोरा बाबा, अब जब सब जानिन गवा बाटा तो खाइन के जा दुई चार ठे। पूछ ल, पूछ ल कलुआ के अम्मा से, अबे केतना टाइम लगे पकौड़ी बनावे में? अरे कलुआ के अम्मा, अबे केतना टाइम लगे पकौड़ी पूरा छाने में? अरे अगर छान ऊन ले तो दे दे तनिक चटोरा बाबा के, दुई चार ठे खाए ले। आखिर केतना देर तक खड़ा रहिहैं? अगर बहुत जल्दी में होत जा तो बतावा, ऐसे ही हम कच्चे निकाल के तोहे सबे के दे दी, खाई ले जात जा। अरे नाही बहू नाही, अरे इतना भी जल्दी नाही है। अरे तू सेका, बहुत आराम से सेका। अरे कच्चा वच्चा मत निकालो। अरे जब तक कहबू हम तब तक बैठा रहब। अरे हम बूढ़ बुढ़ापा के कौन काम है? तब चुप मार के जहाँ खड़ा बाटा वहीं खड़ा रहा, हमके भाई छान के निकाले में कम से कम लगे 2-4 घंटा। अरे बहू, तू पकौड़ी छानत हो कि पकौड़ा? 2-4 घंटा में कौन पकौड़ी छनात है? अरे सीधा सीधा अगर बोल दो नाही खवावे के मन है तो। अरे अम्मा, इतना गुस्सा करे वाली का बात है? ऐसे लगत है कि हम कभो पकौड़ी खाए ही ना है। ल्यो, खा जा तू सब अकेल, हम त जात हैं। अरे मम्मी, कइ गे तोहार अकल काम? अरे पापा, अब तू खड़ा काहे बाटा? उठावा, लियावा, बीच में रखा और खावा जाए।